गेल हो? अरे हमरी रनिया। काहे मोर जिंदगिया चौपट कर दिया रे, हमरी रनिया। तोरे दू दू ठे लइकवा रहन, ना बतवलू रनिया। काहे मोर नैया उमिरिया बर्बाद कर दिया रे रनिया। भैया, कैसन अकेला अकेला उर्दी उपारत है? मर्दवा कहाँ गइली, नइकी भौजी? अरे मर्दवा, उ नई नवेली दुलहिन, उ मर्दवा उर्दी उपारी यार। बक राजू, के कहा तू नई नवेली है, ओकरे दू ठे लइकी लइका हन। बे मर्दवा, हमार बा का? शादी कर लिया मर्दवा। अरे यार, हम झूठ ना बोलत ही, रुका फोन लगाई तो हम विश्वास कराई देती। लगावा। हेलो, हाँ भैया, कहा थी कि का कारण रहल जौन उ मेहररुआ के तू छोड़ले रहले? देखला, दहेजे बिना छोड़ले रहले। दहेजे पे खाली टिका लइला, उ सही काम धंधा ना करत रही, बहुत घमंडी रही उ। अरे मोरी मैया, बूढ़ी खुदी हम लोग पर अब जाती घरे। अरे का भेल हो? अरे हमरी रनिया। काहे मोर जिंदगिया चौपट कर दिया रे, हमरी रनिया। तोरे दू दू ठे लइकवा रहन, ना बतवलू रनिया। काहे मोर नैया उमिरिया बर्बाद कर दिया रे रनिया। का भेल हो भैया? का भेल भैया? मोके बुढ़िया बुढ़िया मेहररुआ कुल बियाह करावला हो भैया। अरे भैया चुप रहा। अरे नैया उमिरिया का माई बहिन कहीं नहीं हो मोरी मैया। भैया चुप रहा, चुप रहा। अरे एक ठे हमरे घर में सार निर्बंसी पुरनिया, जिंदगिया मोर लैला लो मोरे भैया। अरे हमके लागत हमरे घरे वाले तोहसे सब बताए हुइहैं। तोहर खूंटा जरा, तू बोला मत, तोहर बोलिया हमें जहर लगत बा हो। चुप भैया, भैया, चुप रहा, भैया, चुप रहा। आय हो, हमारी माई। भैया, चुप हो जा, चुप हो जा। कैसे चुप हो जाए? ए, चुप रहो, चुप रहो। का बोले? अरे, चुप आवे पहले। अरे, हमार बाबू। अरे, पहले चुप होई, बताइबे तब सुनाई। ई कैसन बुढ़िया ठेलिया मेहररुआ मोके लाग दे जाला, ओ मेरे बाबू। तो बूढ़ लौकत है। अरे, दू लड़का के माई है। अरे, कैसे तोके पता कि दू लड़का के माई है? अरे, वही सारे दू ठे मिलल रहल है, ओकर दोस्त जौने से पहले एकर बियाह भयल रहल। ओ मेरे बाबू। कहाँ मिलल रहल तो सब चुप रह, चुप रह, चुप रह। ओ नहीं कहना, उन्हें सारे फोनवा से बतिया कराई के मोके विश्वास दिया वाला, ओ मोरे बाबू। तो ओकरे का है? शांत होबे। शांत रह, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। चुप हो जा। अरे नैया, नैया मोर जवानिया कुली लैले हाला रे रामा। पहले, पहले देख लिया, भैया, चुप हो जा। करवाया, तू हम तो हमार बात ना मानते। अरे के चुप करावा हो बाबू। बोल मत। चुप हो जा भैया, भैया चुप हो जा। चुप रह, पहले शांत होता है, शांत हो।